बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। दिनवा मा बुढ़ऊ तौ चालिउ ना पावई। दिनवा मा बुढ़ऊ तौ चालिउ ना पावई। तौ रतिया मा कूदई डड़ावार हो सखी। होई तौ रतिया मा कूदई डड़ावार हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। दिनवा मा बुढ़ऊ तौ देखिउ ना पावई। दिनवा मा बुढ़ऊ तौ देखिउ ना पावई। तौ रतिया मा टोवई गुड़ावार हो सखी। तौ रतिया मा टोवई गुड़ावार हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। दिना मा बुढ़ऊ तौ बोलिउ ना पावई। हाँ, दिना मा बुढ़ऊ तौ बोलिउ ना पावई। बुढ़ऊ रतिया मा खूब चिल्लाए हो सखी। बुढ़वा रतिया मा खूब चिल्लाए हो सखी। बुढ़वा भयल बाटे जीव कई बावल हो सखी। अरे बहिनी, ई कवन कवन हुए रावण खान हंसती हैं? अरे वाह बड़की जिज्जी वाह, मजा आइ गे मजा, बड़ी नीक गौनई गायु। कहो बड़की जिज्जी, ई तू काव करती हा? खाना वाना काहे बनावती हा? काहे बहिनी, खाना वाना ना बनाई? काव खावा जाए? या बड़की जिज्जी, तोहरे कौनो चीज के होशिउ रहत है? अरे बड़की जिज्जी, बफरवा खाए ना चलबू बफरवा? अरे हाँ बहिनी, हमरे तो ख्याल ही नाहीं रहा तीन चार। बतावा बहिनी, नेउता रहा बफर मा, तब्बो खाना वाना बनाए के बैठी है हमरे बड़की जिज्जी। ये दखिनहा भतार काटो, खाना नाहीं बनाए है, आलू चुराए के धरे है, आलू। अरे दखिनही, ये घुघुट्टा हो, जब समझत हिन, सब गलते समझत हिन। हे नहीं तो। ए बड़की जिज्जी भदेली चढ़ाए बैठी है, हमें कौन पता आलू चुरवती है कि बंडा चुरवती है। ए? अरे तो जिज्जी, अब तो बफर खाए चलबू, तो एक भदेली अलुइया का करबू? ए तो का भा, चुराई लिहिन तो चुराई लिहिन, बिना खाना बनी जाए। हाँ, कौन हिया गर्मी के दिन बा खराब होई जाए। हाँ जिज्जी, बतिया सही कहती है। अच्छा तो चला बड़की जिज्जी, देरी ना लगावा, चला हुआँ बफर शुरू होई गवा बा। हाँ जिज्जी, चटकीला वटकीला गई कब्बे न सज बज के। आय तो तोहरे दोनों जनी अबहीं देखत हई वैसे नहीं यहाँ, ना साड़ी पहिरियो, ना मेकअप वेकअप करियो। रे हमरे सब कहन कि चली बड़की जिज्जी पहिले जनाए दी, जौने हाली हाली तैयार होई जाए। हाँ जिज्जी, तोहरिन जाती देरी हुआ थे, 10 घंटा मेकअप करा थू। हाँ? देखा कैसे कहती है भतार काटिन, जैसे हमहिन देरी लगाई थी, अपने सब जनी नाय। अच्छा चला, ई कुल छोड़ा हटावा बड़की जिज्जी, और चला फटाफट तैयार होई जा। हाँ, नहीं तो वही दिना खान होए। कौने वही दिना रे ललकी? जिज्जी, जब परसों गई रही न बफरवा खाए। हाँ, कहूँ सब्जी चुकी गई रही तो कहूँ रसगुल्ला चुकी गई रहा, कहूँ पपड़वा चुका रहा। तुम्हारा कही थी पहले न चले, जौने कुल आइटम मिल जाए खाए का। अच्छा ठीक बा फिर, जा हाली हाली तोहरे सब जनी तैयार हुआ, और हमहू पहली साड़ी वाड़ी हाली से मेकअप वेकअप कैली, चल चला जाए। अच्छा हे, पन्नी वन्नी लिहे चलियो, जरे वहीं पूड़ी वूड़ी भरी लावा जाए। जा बड़की जिज्जी, केहू देख ले तो काव कहे। भक दखिनाही, केहू के देखाए के थोड़ा धरा जाए। लावा जाए, परसाए परसाए लावा जाए, ओकरे बाद एक जनी पन्नी लेके बैठी रहियो, और पन्नी में भरी लिया जाए। दाएं जा परसाए लाओ, तो के ओका पन्नी में धइ लियो, तो के फिर एक दाएं जा परसाए लाओ, फिर ओका पन्नी में धइ लियो। तो फिर जा परसाए लाओ, तो के फिर पन्नी में धइ लियो, तो के फिर जा परसाए लाओ, तो के फिर पन्नी में धइ लियो। अरे रुका, रुका बड़की जिज्जी, रुका, रुका। ए जवन परसत रही है, वही सब न जानी है कि केतना खाती बाई मेहररुआ। अब बड़की जिज्जी अगर पकड़ जावा जाए तो बड़ी बेइज्जती होई जाए दादा। अहे भैया, हम तो ना लइके जाब पन्नी वन्नी दादा, जवन खाए पाउब तवन खाब और चली आओ चुप मार के। रहे दिया भतार काटू, रहे दिया, डरपकनी है एकदम सब जनी। हम तो लइके जाब, हम पन्नी लइके जाब, कुछ ना भर पाउब तो रसगुल्ला तो जरूरे भर के लाउब। हाँ बहिनी, एक दिन नेउता खाए के मिले तो कवन नेउता? आ जाए भरी लावे, दूसरे दिन खाए मजे से, तब जाने कि नेउता खायन। हाँ? अच्छा ठीक बा जिज्जी, चाहे तू पन्नी लेके चला दादा, चाहे बोरिया लेके चला, लेकिन जा जल्दी तैयार होइके आवा, जल्दी चला। चला जाए बहिनी, आपन खाए ठिकाना ही नाहीं बाटे, और मटका पन्नी या बोरिया लेके जाती हैं रसगुल्ला पूड़ी भरे। हम तो बहिनी इनके साथे जाए का नाहीं मन कहत, ए नहीं तो जहाँ जाती बेइज्जती कराए दिया थिन। का रे ललकी भतार काटी, का फुसुर फुसुर करत है? अरे जाए बहिनी, मटकी के कनवा बड़ा तेज बाय। हाँ? अरे कुछु ना जिज्जी, हम ही सोचत रहन कि काव पहिरी, लहंगा पहिरी कि साड़ी पहिरी, झाला पहिरी कि झुमकी पहिरी, चूड़ी पहिरी कि कंगन पहिरी। अच्छा चला, जवन पहिरे क होए पहिर लिया भाई, हाली हाली चलत जा जानियो, ना जाड़ा होए लागे। हाँ चला जीजी, चला चला, हाली हाली तैयार होइके निकरा जाए। ला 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 ला। ए बड़की जीजी, बड़ा बढ़िया बढ़िया आइटम बना बा, इहे जानि लिया। अरे का कहत है ललकी, ये सब बफर त हम कब्बो खाए नाई रहन दादा। ए त जीजी, अरु गरु नत्थु खैरू खिया थोड़ा बफर खाए आए है। विधायक के बेटवा के बियाह बा, तब एतना हाई फाई बफर सजा बा। अच्छा हे बतलाती ना रहा, चला हाली हाली खाई लिया जाए, और खाए के चला फिर से परसाई लाई। कहो जीजी, रसगुल्लावा कैसे चोरउबो? हाँ जीजी, ठावै ठाव त एक एक मनई खड़ा है। जानी बड़की जीजी, अब्बै दुई दाईं से तीन दाईं जे जात है, त जवनी मेर घुरी घुरी लखाते दादा। भवानी के फूंका पराई जाए बहिनी, हम तो एक दाईं जवन लाए है उहे खाई लेबै, दोबारा जाबै न करब। हाँ ललका जीजी, हमहू त यही के मारा खाए भर का लाए आयन है इकट्ठे। धरे जाए बहिनी, लागत बा पलनवे चौपट होई जाए हमार का कुल। बड़ा त मुश्किल ई पन्निया कहाँ लुकवाई जवन लइके आई है। जा बड़की जीजी, तुहू जैसी बाटिउ, छोट के उहौ नाय, बड़ी के पन्नी लइके आए हैं। चुप रह तू दखिनहा, इतने जोरे जोरे बोलती है जौने केहू सुन लिए। आ तुहू तो बड़की जीजी लबर लबर वाला काम करत हू। ई ना जानू कि लावे मिले कि ना लावे मिले, आ झोरा और बोरिया पहिले लइके चली आयु। ए नहीं तो। अरे तो बहिनी का हम जानती रहन है कि ठावे ठाव सीआईडी लागा है दादा, एक एक मनई एक एक जगह ही खड़ा है। वो हम देखे रहन है, धई उठत रहा खाना वाना और सब गायब रहत रहे, अपन सब निकाल निकाल खात हिन। तना दाई हम 2-2 3-3 किलो रसगुल्ला मारी लाए है। ए, आज तक जानी पाई एक्को जनी। जीजी आज चांस नाई ना, आज तहार जुगाड़ एक्को लागे ना। जा दखिनहा, अबहीं हमें तू कहाँ जाने है? मटका के जुगाड़ ना काम करे भला, यस कब्बो होई पाए। आ जरा जा बड़की जीजी, कवन जुगाड़ लगउबू? सुना, तोहरे सब जनी खा, जौन परसाए के लाही एकले जाती घरे धयाउब, तब आउब तो दोबारा परसाउब तब खाब। तब के जब खाए के चले लागब, त एक थरिया में और परसाए लिया बूढ़ा की ताई। और का बहिनी, नेवता मिला बा त नेवता के फायदा ना उठाई। हाँ?